फोन लगाई नैहरे से, हमरे खिचड़ी अभी तक नाहीं आई। हेलो, अरे का माई, खिचड़ी उचड़ी देबे कि नाहीं हमें जवन हौ? अरे चार दिन से लड़कियन हमार देखत हन, नानी हमार खिचड़ी पठवै, खिचड़ी पठवै, तोहार से कुछ पता ही नाहीं चलत बाटे जवन हौ। अरे तो तोहरे बनवैया कुल ओराइ गयन, तोहे खिचड़ी बनवार केहू नाहीं बाटे। अरे तो कहत हमहीं आई, चार बोरा लाद दहू। एक काम कर तू, चल माई ठीक बा, जवन कहत है ठीक बा, जब तोरे ढूढ़ी बनवार, लेड़ुआ बनवार केहू नाहीं है, तो खिचड़ी रहइ न देतइ देवइ के। अरे तो तोहई हम पागल देखात हई, आपन इतनी बड़ी गिरस्ती छोड़ के हम आई तोहार लेड़ुआ ढूढ़ी खाई या नहीं आई? अरे तो तोहई मंगतिन देखात हई क्या है हम? तू आपन ढूढ़ी लेड़ुआ धरे रहा, हमें न चाहे, समझू? हम इतनी तोहार ढूढ़ी लेड़ुआ खवक्कर नाई है। उ तो लड़कियन देखत रहन, नानी हमार खिचड़ी पठइहैं, खिचड़ी पठइहैं। अब पूछत रहन त हम कहि दिहे त कहत हउ, आवा बान्हा उ लेके जा। अरे माई, बियाह भए पुहै केहू नाई रहि जात, हम कैसे रहि जाब? अरे त चार ठे लड़किया पड़किया होइ गयन त अंदर बदलाव त अउबै करे। हाँ, त चल रहइ दे, हमें तोहार खिचड़ी ना चाहे, हम आपन गिरस्ती थोड़न बिगाड़ब। अब घरे आई, घरे खेत कियारी कुल देखत ताकत है, आई तोहरे किहाँ हम खिचड़ी आने। चले ठीक बाटे। अरे त का तउआत है, त तोहू जिन तउआ, हमसे रखा फोन। जब खिचड़ी न देबू त हम तोहसे बतियाई का करब, रखा फोन। दिमाग खराब कइ देत हिन एकदम जवन हउवे। No, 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 no. बतावत गजब के नैहरे वाले हन, अब बतावत 10-10 ठे भाई, 55 ठे भाई, जोड़ही त बहुत जने हन, चचा, बड़का बाबू, मावा बापा के सब बेटवई दे हन। कहत हन कि हमरे केहू ढूढ़ी बनवार नाइन, के खिचड़ी लइके जाए। ए, आग लागइ खिचड़ी, खिचड़ी, चलत हई हम खुदई बनवाई लेब। कहाँ हन हमरे मालिक? चली देखी, गए रहन खेते में काम करे के कहे रहे, पता नहीं करे गएन कि नाई करे गएन। चली पहिले उनका देखी त हम बताई जवन हो गई। अरे कहाँ गएन हमरे घर के मनइयन के तोरी देखात नाई हन। खेते में जाए के रहे, हमें लागत गबऊ नाई कियन। कहाँ? अरे बाप रे बाप, का हो? का हल्ला के हो, बैठे कौड़ा ताप ले। अरे त कौड़ा तपतई है हम बैठ के, बहुत जड़ात बटबई किहा जवन हौ। नैहरो खिचड़ी उचड़ी आए ना तोहरे? अरे त नैहरवा खिचड़ी आवे चाहे आग लागे जाए, खिचड़ी खिचड़ी दिमाग खराब कइ दे है। त हल्ला का करत हो? बताओ, जा हमें ले आई क्या तब? का तू ले आउबा? समनवा पर लिख दे, कुल ले आई, बना दे, नीचे खाए पिए अपन। अरे समनवा जाए आग लागे जाता, पहिले खेत तोहे गोड़े कह रहे, तू का आई राजा बाबू नहीं बैठा है भैया, इतना सज गया है तू। चल के खेते में काम करे। हमने तो ही रहवाइस ना बाटे। का रहवाइस बा, चल के काम धंधा करे, जवन हो गई। आए त का जूता मोजा चढ़ाई बैठा है या तू हो? निकाल दे। तोहरे पाला मस्के का? निकाल देती। तुम्हें मुझे सुनना तो निकाल देती है। अरे रहा जा, रहा जा, रहा जा, ठंडी लग जाए, शीत बसात उघौ लेके हमें हॉस्पिटल जाए के पड़े जवन हऊ। अरे त यार, तू खाए खाए जवन हऊ मोटाए गया है। अरे कितना मोटा ताजा है, कुल चर्बिया कहाँ जाए तोहार? ऐसे बोलत हऊ, हम अलगे खाए का, जवन खियात हऊ, वही खात है मऊ ने। अरे तू वही खात है, चल के खेते में काम करा जवन हऊ गई। ठंडी कितना पड़त बाटे? ठंडी त पड़त बा, त का करी, ठंडी पड़त बा। अब ठंडी पड़े त काम ना होए खेते में। अब कहो हे, कैसन भियान पड़ोसन कहत रही कि जवन हो गई, उनकर भौजी जात रही रहरिया में, जवन हो गई, और तू पिछवा पिछवा भगा जात रहा लोटा लेके। तो उसे सब ऐसे कहबे करत ही। कैसे सब कही हो, अनेरे कही, तू बिगड़त ना जात है का? हम ना बिगड़त है, हम तो यहीं रही घरे दिन भर तबो। अरे त जा खेते में करा धरन, भियान डोलुन पउबे, इतना मोटाई जात है तू जवन हऊ। जाए के खेते में जवन चार बीस सौ कुल गोड़ी नहीं आया। जात है। हाँ, जाए खेत पूरा गोड़ा जवन हऊ गई। बैठे बैठे खाली जवन हऊ गई, ई कुर्सी, ऊ कुर्सी। अरे बैठे बैठे इतनी निक कुर्सी रही हमार 500 के लिया रे, वो दरेर देहन टूटी नहीं गई जवन हऊ। का बताई जवन हऊ गई। गएन, ऐसे चापेन रहत त काम कैसे होए? जो खेते कियारी में खटिहैं, देखी गयन कि और कतौ गयन। इनकर कौनो भरोसा नाहीं है। काम ऐसे डरवाई डरवाई आदमी से करवावे के चाहे। का माई? कहाँ फरसा लेके जाता भैया? अब का बताई माई, तोसे कहत रहे न कि जड़ा इतना बाटे, कहे रहे भैया कौनो गरीबे घर लड़की शादी किहो, सुनत है ही ना हमार। वह दहेज के चक्कर में ठीक भी लड़की है, ठीक भी लड़की है। अब कांपत है, कहा जा खेत में तू माई काम कर। अरे तू कहीं जिन जा बेटवा, जात है इहे बड़े घरे खाए तो उनका इहे, उनका हुकुम हरदम हुकुम चले, उनका हुकुम हरदम फोन चलाऊ हम। का करे अब, जा पड़बे करे। ना जा फिर माधु। चला वहाँ देख ले भाई है, जब यहाँ देखा जाए। खनवा न मिले माई। अरे भाई, हम खनवा से परेशान है का? No, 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 no. हमें खनवा से ना परेशान है, ये तापा कौआ, जबान ठंडी लग जाए, तो लगा दे हैं, भोगी हैं तो ना, भोगत तो। जब आदमी को भोगन रात होते हैं, कि दिन ना देखे पड़ते ना। अरे, तो उससे का मतलब बात है? अभी छोड़ ना, तो नहीं कि हरदम हुकुम चले। अरे, तो यही तहाँ से खिचड़ी का बकत हो, का पकता खिचड़ी यही? का आई गयो हल्ला करे? अरे, तो कहे खेते में जाए कि यही क्या बैठा हैं? अरे, दोनों जने बात भाई है का भैया? पहले दोनों जने हल्ला जिन करा। जो जाना था उठे, ठंडी इतना लागत बा। का ठंडी लागता? का तो तू चिल्ला, हम डराई जाब हरदम का? मिले के चाहे का थरिया, त का ठंडी से डरात हऊ? जा खटा खेते में। खेते में जा। आए त बिना करे आए खेतवा में से। जा तू कर, तू कर। तू त बैठा रहा, तू इनहु घूरे से बैठा रहा तू। चिल्लाओ जी। हमसे डरते रहो, का करे माई लड़त हो? अरे तू अरे जब वो इसका सीधा खेते में गयो त का ये बैठा माइक लगा अपनी? जरूरी है ये बैठा? बोलना, माई कहीं बोलते। काहे ना बोलब हो? अरे तो शुरू से आज काम करवाए हो तो जौन बैठा है, राजा बाबू बड़करा बैठते ना ऐसे। हमार बात सुन रहा। शुरू तोहों से काम करवाए। अरे ती बात जा हुई अपने बिटिया के बेटवा के सुनावा, हमें चीज सुनाऊ। शुरू तोहों के ऐसे रखे हुए कार्य से ना, तोहों सही का हो? तो। राजा बाबू ने बैठा है ई ना। नहीं, तू जाबा कि ना जाबा खेतवा में? का के जइहे? जाबा कि ना जाबा? नाही, ना जइहे। आए तो तू चुप ही रहो, तू जाओ। कैसे जइहे? तोरे तार हुकुम बजइहे। जा थी भैया, माई। आए तो ज्यादा जिन बोला। ए माई, देख, घर में झगड़ा होत बढ़िया बा, झगड़ा होत बाहरे को जाने, इसी बढ़िया जा चला जाई। तो जा। आए तो बाहरे वाले जान का कही जा। तार हो जा, जौन हो काम करा अपन। जा, जाओ। खेते में। और तोहरे लाज ना लागत, चट लड़किया। जब खेते में ना करही त कहाँ से खइही? हमर कब तक कमाई खियाई बेन है? जा तू न कमा तू। अरे तो तोहरे समझ में अगर हमार बाप न दिए होत यार 10,000 रुपया महीना हमें, तो कहाँ से खातू गुचुर गुचुर? तब तोहरे इतना घमंडवे बाटे। इतना हमार, अरे धुआं लागत, पता न का बार दे हऊ, जहर मरचा ना हऊ, का ही नहीं। जन चिल्लाए आऊ ना ते जहर मरचा ना आए है। मरचा ना आए हऊ। तोहार आवाज ये बंद रहे। आवाजिया बंद करबू। आए तो बूढ़ा हऊ तो हई बोली तो नहीं जाई दे महतारी के समान हम, नहीं तो भाई तो हम बताई दे। तब हम और ना बोली जाए तो बिटिया है नहीं, ना हम और ना बोली ते। हाँ, तो तू खटा चाहे जिन खटा, हमार तो मना कहा तो तू जाए लोड़ बिड़ सो जा तू तब। के था सोई, मूड़ पिराई लगत तो जब देखी हम। अच्छा, हमें देखे तो मूड़ पिरा था। भा सबेर नाई लाप से आँखी सामने पहुँच जाई, पूरा हमार दिन ही खराब कर देती तो का तार मम्मी के समय ना मूड़ पिरा था का? नहीं। बोलाई दे। महतारी, आज अपने महतारिया के सुनाई दे। उनका का सुनाई दू हो? अरे कहे माई खिचड़ी कहिया भेजत हऊ, चट लड़किया हन हमार देखत हन नानी कहिया खिचड़ी आए, कहिया खिचड़ी आए। तो कहा थे हमरे केहू बन हमारा नान केहू ले जवैया नहीं आवा लइके जा। सही किए है। हम कहाँ से मांगत है, मांगतीन देखात है क्या सही मांगतीन किए है? कथा फोन लगा पूछे लागू। आए त घबराऊ जिन, तोहरे बिटिया के यहाँ जाए का? जिन जा हमरे बिटिया के। आजकल यही जानत हऊ ने, हर घर एक पतोह मलकिन होती। और यह नाते जवन हम कहब उहई होए। और चाहे तोहर बेटवा हो, चाहे बिटिया हो, और बीचे में दखल जिन देवा करा बूढ़ा, तो हाँ आखिरी बार समझाई के हम जात हई। और एकरे आगे बोलू जिन आज के बाद। हाँ, जा, जा, हाँ। जा, तो सब डरावे करत है। हर का के रखा था उहे और दूसरे के डरावे बा ना।